ए, जौन नया दवाई ववाई कुल आई, एकर सही से लगाए त। अरे साहब, अरे राम हो। अरे भैया, का भा आपके? अरे साहब, दांते बहुत दर्द होत बा। दर्द बा? बहुत दर्द होत साहब। अच्छा, रख, लेटा त, लेटा रखते। अरे राम हो। देख लेई हम। बहुत दर्द हो साहब। लेटा। बहुत दर्द हो रहा। देख मोह बाबा। दांत त आप एकदम खराब होइ गए बा। और एका उपारे के परे हमें। हाँ, नहीं, नहीं, वो दर्द होई। अरे दर्द ना होए, अगर ना उपार लेवत बड़ा डेंजर हो जाए। अरे नहीं साहब, अरे नहीं साहब, साहब, सुन्न के इंजेक्शन लगाए आपके? ना, सुन्न के इंजेक्शन तो ना ही ना, सुन्न के, अरे साहब, तो हमने बोला साहब। अरे जिया निकल जा साहब। अच्छा, रुका, रुका, एकर उपाय करता है। कौनो व्यवस्था करो साहब। बहुत उपाय करता है, आप परेशान जिन होए। हाँ। शराब उराब पिए थे? हाँ, एक आध ना साहब, एक आध पैग ले ले, कभा का हम कमर फांगे सामने सामने पी ले साहब। तो ठीक बाटे, तो हम हाँ, बोला ना साहब, इतना दर्द है, ताने कुछ। हाँ, तुहे मंगाई देते ही, हाँ। तुही सब तोहार दर्द चली जाए और दांत उपार देब हम। अच्छा साहब, मंगा। आप टेंशन जिन ले, कंपाउंडर, हाँ सर। अली और इसकी शराब की व्यवस्था करे। ला पसलिया जल्दी कर आज के। हाँ। दांत इनकर ज्यादा गड़बड़ हो चुका हो। हाँ। अरे जाता लेके उतर भैया, जोड़ लिया जाए वो पैसवा ना। हाँ। अरे राम हो। है तो बहुत ही खराब शराब चीज, लेकिन अगर कौनो से, राम हो। ओकसे कौनो काम बन जाता है तो बने ले चाहे। ले आओ, ले आओ, जल्दी करा। अरे राम हो। हाय साहब, ये पूरा गर्दन उर्दन पूरा नसिए टपकत बा साहब। ले आया? हाँ। ठीक, ठीक, लेटावा, लेटावा। दा एक। हाँ। खाली एक दी है। हाँ। अच्छा। हाँ, नहीं दांतन ऊपर पे आए वहाँ। हाँ। ओकर दा जल्दी। खोलो, खोलो उसके, बैठो, बैठो। खोल दो उसको, खोलो, खोलो। खोलो। खोलो, हाँ। हाँ। का हो कंपाउंडर, पियन कि ना एक कौ? हाँ, पिए साहब। अरे दर्द उर्द कम भा? दर्द उर्द कम भा कुछ कि नाय? साहब, मुझे कम तरात बा। कुछ और तब मंगाई दे। थोड़ा सा और साहब। ए, दूसर का बोतल ले आओ, खियाओ ले आओ। दे जल्दी करे। जल्दी करे, दांत तनकर आज उपारे के परे। दिक्कत ज्यादा दांते में। दे। जल्दी करे। खोल के दो। खोल के दे दिया करे। अच्छा साहब। दा जल्दी करे, इनकर दांत उपरवावे के बाटे भाई आज। अब समस्या बात किहा कहा जाए। का भा, आराम भा और? भाई, आधा आराम भाई साहब। अबे चाय और का? एक बोतल। उससे ज्यादा हम ना पियाए पियाओ ओकर बाद। एक और फुल आराम हो जाए। ए कंपाउंडर, एक और पिया दी, एक पियाओ, ओकरे बाद आगे काम देखा जाए। पियावा, रुपयन फंसाई मार से, ना दिक्कत ही होए। बड़ी अच्छी दारू यार। हाँ। कहाँ से लिया? बाव थोड़ी दूर ये बात ठीक है ना? कंपाउंडर। हाँ साहब। अरे यार, पूछा देखा, आराम आराम बा कि नाय? हाँ? तीसर क्यों चलत बाटे का भैया? तीसरो बोतल होई गया, आराम भा कि नाय कुछ? एकदम। खूब आराम होई कि ना? तब लेटा फिर दवाई का के दतवा उपार दे। पकड़े के परे का? क्या है? अरे लेटा दतवा उपार दे। कैसा दांत? अरे दांत ना उपरवावे। कौन साला मेरा दांत उखाड़ेगा? देखे कौन दांत उखाड़ता है ना? कौन मेरा दांत उखाड़ेगा? कौन दांत उखाड़ेगा? और ससुर दारू पी आवत तू। दारू पैसा गई और वो गवाई के है। करवावा।